मांजित रहन। ए जी सुना ऐसी। हाँ बताओ। जाई तो हम पानी ले आई जाए दुइ जन खातिन। अरे देखुआ वाले आए रहे, कहित रहन कि स्टैंडर्ड स्टैंडर्ड मिठाई मंगाई दिए तू, आई घर में बनावे झंझट खतम, ठीक है? रेडीमेड समोसा मंगाई दे तू। आजकल यह सबका दिया था रेडीमेड नाश्ता, को बनावे बैठी? बनाए लेते तो ज्यादा ही ना सही रहत है। का बनाए लेते तो ज्यादा सही रहत है? अबे इतन की गर्मी में यहाँ मरी के हम मिठाई सिठाई बनाई, नमकीन समकीन बनावे बैठी, पकौड़ी सकौड़ी, हैं? आजकल मनई रिश्तेदार आवे चाहे देखुआ देखवाई हुए, सब रेडीमेड नाश्ता मंगाई लिया था, रेडीमेड जौन है कि नमकीन मंगाई लिया था, समोसा मोसा, पकौड़ी पकौड़ा, केउ बनावे नहीं बैठा था। अच्छा चलो ठीक है भाई, नहीं बनावे का मन है तो हम ले अउबै। जौन है कि कुर्सी उर्सी दुआरे निकाल के डार दिया, देखो आई हैं तो हुआं बैठी हैं। बिटिया से कह दियो नीक नीक कपड़ा पहिन के तैयार होइ जाई। उई के सब टेंशन ना लियो तुम, उ सब हमार काम आए। जाए के छोटका के बोलाए लियो, बड़की भौजी के बोलाए लियो, देखवाही मइहाँ सब जनी रही हैं तो ठीक ही रही। लियो मम्मी पापा पानी पी लियो। का करे के बोलाए लिया अब? तोहरी बड़की भौजी अपने बेटवा के बियाह करिन ना, देखवाई सखवाई करिन ना है तो हमका नहीं बोलाइन ना, अकेलेन बहुरिया देख लिहिन, सुन लिहिन, पसंदी पसंद कर लिहिन। हमका तो डायरेक्ट बियाहन में नेवता मिले, तो हमहू अपने बिटिया के बियाह करब तो डायरेक्ट नेवता ही दियाब, ना तो देखवाही में बोलउबै, आ ना तो गोद भराई बरिच्छा बोलउबै, बियाहन में बोलउब सीधा। अरे तो तुम छोटी आई रहे, बड़की भौजी जतना जनती सुनती बड़ी आही, चढ़ी आही, घर परिवार में यहाँ जतना तजुर्बा उनका है वतना तुमका नहीं ना अब्बै। का तजुर्बा नहीं ना? हैं? काहे तजुर्बा नहीं ना? चार चार लड़कन के महतारी होई गए, हमका कौनो तजुर्बा ही नहीं ना? हैं? इतनी इतनी बड़ी हमारी बिटिया होई गए है, 18-20 साल के पालेन पोसेन, हमका कौनो तजुर्बा ही नहीं ना? अच्छा ठीक है, जौन मन हुआ जौन करियो, अच्छे से बस देखवाई हो जाए, हमार बिटिया के बियाह हो जाए। बिटिया। हाँ पापा। अबे थोड़ी देर में अइहैं, घंटा 2 घंटा में देखुआ वाले, ठीक है? बढ़िया अच्छे से कपड़ा वपड़ा पहिन लियो, जौन पूछे जौन बताई दियो, कतना पढ़ाई लिखाई, कतना काम धंधा आवत, सब कुछ सहूर गुण, जौन जौन पूछे बताई दियो। ठीक है पापा। ई सब सहूर सिखउब हमार काम है, तोहार काम ना है। तुम बहरवारी काम धंधा देखत जाओ। देख लिया भाई साहब, यह लड़की है हमारी, पसंद हुए तो अपन रिश्ता आगे बढ़ावा जाओ। लड़की तो पसंद है। का बेटौना बता, तोहिका लड़की पसंद है कि नहीं? एकदम टॉप का लड़कवा है। बेटा जी बता दिहो, आपका लड़की पसंद है तो फिर हाँ करत जाओ, आ जौन पूछे पछोरे को आप पूछ पछोरी सकत हो, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ, हमका कुछ नहीं पूछे पछोरे के, हमहू के लड़की पसंद है। भाई साहब, फिर रिश्ता पक्का ही फाइनल ही समझो। अरे रुको, ऐसे कैसे फाइनल समझिहैं? हमारी बिटिया के तो कुछ पूछे का है, लेकिन हियाँ कैसे बात करिहैं? थोड़ा आजकल का जमाना है, अकेले मइहाँ अपन बातचीत अपन कराए दई, कहो तो। हाँ, हाँ बहन जी, काहे नहीं, बिल्कुल, बिल्कुल। आजकल का जमाना है, लड़की लड़का एक दूसरे से जौन जौन पूछे पछवारे के होए, पूछ पछोर लिया अकेले मइहाँ, जाओ। तो आप लोग बैठो भाई साहब, हम अपनी बिटिया का भीतर लेके जाइत है, अपने बेटा का भेज दियो। चल बिटिया। जा बेटवा, जौन पूछे पछवारे के पूछ पछोर लियो, शादी एक बार होई, बार बार ना होई, जाओ। हाँ भैया, ठीक है कहो, आजकल के यह जमाना ही है, बिना अकेले बातचीत करे बाद में यहाँ पछताए वाला काम ना रहे, का नहीं? वही तो हम कहा कि भैया बातचीत कर लिए, या ना कहें कि हम देखा सुना नहीं ठीक से, तो बात बात कही ठीक से नहीं करा। ए मम्मी, का बात करी हम अकेले में यहाँ? तुमका पापा के पसंद है रिश्ता तो हमहू पसंद है। हमारी बिटिया शर्मीली बहुत है। अच्छा ठीक है, तुमका कुछ नहीं पूछे पछुआरे के, तो तुम जाए, जौन है पिछुआरे जौनी भैंसी बांधी ना, उनका जाए चारा वारा दया जाबे, हम पूछ पछोर लिया दमाद बाबू जौन जौन पूछे क होई। आखिर हमारी बिटिया का सुख हमहिन का तो देखे का है। ठीक है मम्मी। आए गए दमाद बाबू, जा बिटिया तुम नहीं बात करतू, शर्मातू है, तो जा चारा पानी कई आ जाए। का है ना दमाद बाबू, हमारी बिटिया शर्मीली बहुत है, ई खातिन कहत रही मम्मी हम का बात करी, तू ही बात कर लियो। अब हमार दमाद बाबू हमारे लगे बैठा है, हमसे प्यारी प्यारी मीठी मीठी बातें कर लियो। हम आपके इशारे बहुत पहिले समझ गए न है। तोहरी बिटिया से ज्यादा तो तुम खूबसूरत हो, पता ही नहीं चली रहा कि तोहरे तीन ठे लड़िका हैं। ए हमारी जानम, देर काहे बात के? रिश्ता तो हमारी बिटिया का तय होई रहा, बियाहे के तैयारी हमारी बिटिया के होई, लेकिन समझो असली बियाह हमारे तोहार होई। का करी, हमहू अपनी जिंदगी से बहुत है न परेशान। हे हमार जानम, काहे रोआवे लागी? का बताई रोई ना तो, हमार ये जौन मनसावा है, यह होए वाला तोहार ससुर खाली बस देखाइन मा नीक है, लेकिन नीक नहीं ना, बहुत बेकार है। बहुत परेशान करिसि हमका 15 साल से, मारिस पीटिसि, इतना दारू शराब पिया थे, लेकिन अब नहीं, अब हम तोहरे साथे रहवा चाहित। तुमका देखते ही हम एकदम लोभाए गए, लोभाए। तुम परेशान ना हुओ, हम तुमका लइके ऐसी जगह रहब ना, जन्नत मा, कि कऊ कबर तुमका ढूंढे ना पाई जिंदगी में। 15 साल बहुत रह लिहो, ई नरक से निकाल के हम तुमका लई चलब। तुमका देखते हमहूँ तुमहिन का पसंद करेन। तुम्हारी बिटिया हमका किंचौ नहीं नीक लागी। मम्मी! आओ, आओ बिटिया, आओ। मम्मी, चारा पानी हम करि आएन। देखे दमाद बाबू, हमारी बिटिया बड़ी होनहार है। अच्छा तो दमाद बाबू, हम कहित रहन कि नंबर अंबर, फोन नंबर अंबर दइ दियो कहियो कहार। अब आजकल का जमाना है, हमारी बिटिया अपन बात वात कर लीन करी। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। लियो, यह मोबाइल गिफ्ट दिए खातिर लाइन है, चाहे आप रख लियो, चाहे आपकी बेटी, आखिर बात तो अब घर भरेन से होई, और रिश्ता तो पसंद ही है। हमार बेटी बहुत शर्मीली है, अगर लउबे भए इतना अच्छा मोबाइल तो ला हम ले लई, और फिर बात कराए दियावा करब। यही में अपन नंबर सेव करे हन, लियो। अरे वाह, कितना अच्छा मोबाइल है। बेटा, बातचीत होइ गए हुए तो आ जाओ फिर। हाँ पापा, आए रहे ना। इतना बढ़िया मोबाइल मिल गवा, अब अपने जानम से ही मोबाइले से बात करा करब। मम्मी, देखो हिन मा मोबाइल मिल गया, कितना बढ़िया। हाँ बिटिया, ए बिटिया, तुम का करियो लइके, हमहिन लिहे रहे, हमरे लगे अखिरो मोबाइल नहीं न, मौसिन का, नानिन का, सबका फोन आई, बुअन का, तो बतलावा करबे, आ जब दमाद बाबू का आई, तो तुमहू बतलाई लीन करियो। ठीक है मम्मी, हमका कौन जरूरत है, अब बियाहे के बाद लियाब हम फिर, तुम लिहे रहा भाई। ठीक है, हमार बिटिया बहुत समझदार है। आए गए बेटवा। हाँ पापा, सब बात बतकही होइ गए ना? बेटा, लड़की पसंद आई हमार? हाँ, लड़की पसंद आई है। चलो भाई साहब, फिर जाए के इजाजत दियो, फिर आगे बात बतकही पंडित वंडित से तारीख वारीख, दिन तारीख निश्चित करके बतावा जाई। चलो ठीक है भाई साहब, पनियो नहीं पियो। अरे अब तो आवाजाही लगे रही। ठीक है भाई साहब। चलो रिश्ता तो तय होइ गवा है। अब बस बियाहे खातिर जौन सामान सट्टा बनवान, सोना चांदी, 4 किलो सोना चांदी एक अंठा है, आ 3 लाख कैश है, अपन होइ जाए बियाह। सुनीता का मम्मी, ए सुनीता का मम्मी। धंधा करित रहन थोड़ा, का है? हम कहित रहन, गिलास इलास उठाए लइ जातू, नाश्ता पानी बिस्कुट उस्कुट धरे। और बात बतावे के रहा कि अलमारी में यहाँ 3 लाख कैश धरा है और सोना चांदी मिलाए के 4-5 किलो सोना चांदी। अपन बिटिया के बियाह में जौन जौन खरीदे वरीदे के होए, अपन अबहिन से तैयारी करत जाओ। 3 लाख कैश है, यानी हमें बिटिया के बियाह तो होइन जाई, लेकिन बतायो नहीं कहियो। बतावे का, हम कहा तय होइ जाए तो बताई, यही लिए अब बताई दीना कि अब रखवाली करे, अब वहीं से पैसा निकाल निकाल के अपन खरीदारी करा जाए, बेड, बक्सा, अलमारी, कूलर, फ्रिज, पंखा, धीरे धीरे इकट्ठा करा जाए, काहे से कि आजकल ई सब चलते ही घर गिरस्ती के सामान, यही में टाइम लागत है लावे में। और यही खातिर बताई दीना कि चोरी चकारी हुआ तो अपने गाँव में ही, तिनिक अब ध्यान दिहो। सुनीता के पापा, तुम टेंशन न लियो, हम सब बढ़िया अच्छे से मैनेज कर लियाब। ए, पता है, सुनीता का जौन है कि मोबाइल दिहिन है होए वाले दामाद। अच्छा, चलो बिटिया हमारी बात करा करी अपन। सुनीतिया हमका दइ दिहिस, कहिस, "मम्मी तुम लियो, अपन मौसी उनका, नानी बुआ उनका सबका फोन आई तो बतलावा करो, आ जब उनका फोन आई जाई तो हमका दइ दियो, बतलाई लेब।" चलो ठीक है फिर, चाहे तुम लियो चाहे तुहार बिटिया लिया, हैं? देखवही केतने रोज होई गई, अब्बे फोन नहीं आवा हमारी जानम का। का करी, ऐसी से करी का फोन, लेकिन ऐसा ना हुए कि जौन है कि सुनीता का पापा उठाए लिए, सब मामले गड़बड़ होई जाई फिर। लाओ देखी तो फोन लगाए के, घंटी तो जात है, का उठौते ही नहीं ना। अरे, ये तो हमरे होए वाले दामाद का फोन हुआ है, हमरे जानम का। जल्दी से बात करी, लागत है सुनील का फोन हुआ है। हेलो मम्मी, सुनील का फोन आए का? हेलो। अरे नाही बिटिया, तोहरी मौसी का फोन हुआ है, जा बासन वासन मांज ले जाए। इसे बताई दिया तो लगे खड़ी रही, हमसे बातें ना होई पाई। अच्छा अच्छा मम्मी, सुनील का फोन आवे बताई दी, हमहू बात करबे। हाँ बिटिया, अब तोहार होए वाली उन्हन के साथे शादी है तो बात तो ना करिए का, हम करबे? जा बासन वासन मांज डाल जा, तोरी मौसी से कुछ तोरे शादी ब्याह के बारे में यहाँ डिस्कस करे का, बतकही करे का। ठीक है मम्मी। ये का जनी सुनील का फोन करी हैं। अब अपनी तरफ से करके अच्छा तो नहीं लागत कि बात करी। का हम मांगी मम्मी से फोन कि हमका दे दियो बात करे का? Hello my darling. अरे कहाँ रहे हो, तोहिन का इंतजार करित रहन। इतने दिन होइ गए देखवही से, जब से मिले नहीं ना, हमार मिले का बहुत मन करत है। हमार बहुत मिले का मन करत है, कही तो बजारे आई जाओ। चलो ठीक है, शाम तक का देखब, हम तो कबो बजारे हाटे हाई तो नहीं ना। इन्हन सुनीता के पापा आवत जात ही, कौनो न कौनो बहाना लगावे के पड़ी। अरे कहि दियो ना कि बियाहे के तैयारी है, अपन सामान वामान खरीदे के है, लड़की के है, तमाम बहाना है। आए जा तो तुमका फिर हम बाइक पर बैठाए के घुमाई, बस तुमहिन हमका पसंद हो। अच्छा चलो ठीक है, समझो तुम हमारी उमर बनाए दियो, उमर। नहीं इतना तारीफ तो हमरे पति नहीं करी सी कब्बो। उ तो हैजा गाड़ा कामे काम बतावा करती है, काम कर ली, हऊ तैयारी कर ली, ऊ काम कर लियो, कब्बो ई न कही कि तुम खूबसूरत हो। अरे यार, अब कहा ती नहीं ना, हीरा का परख सबका थ्वारे होत है, हमहिन का खाली परख है, असली सोनार तो हमहिन आहिन। चलो। केतना बात करे में एकदम राहत मिली। हमार मनसवा त कब्बो कब्बो हमार जौन है तारीफ ही नहीं करत है। हई झगड़ऊ खाली काम पर काम बतावा करिहैं। सुनीता का मम्मी, हम का कहित रहे ना, मेहरियन का बोलाए के पिसना विसना अपन बनवाई लियो आए, फिर चक्की उक्की पर धरवाई दीन जाए, चौर ओर पछरवाई लियो। वो का है ना, पंडित यही महीना का डेट निकाल के बताइन मई मइहाँ शादी का। आओ, अब टेम नहीं समझो। आए गवा हई झगड़ा काम बतावे, कामे खातिन त हम बनी ही न नौकरानी घर की। का कहित है? हाँ, हाँ, सुना है। अब बिटिया पैदा करेन है त बियाहे के जिम्मेदारी हमका नहीं का टोला मोहल्ला वालन का लिए का परी? अरे करवउबे ना, एमे कौनो कहे वाली बात आए? चौर पछरवउबे, गेहूं पछरवउबे, सब करवउबे। आए, तुमका बतावे कौनो जरूरत नहीं ना। तो यही मा इतना चिल्लाए के कौनो बात है? आए, बियाहे के तैयारी मनई राजी खुशी से करत है, ठंडे दिमागे से काम करो। ठंडे दिमागे से बड़ावा काम करे। आज जाबे अपने लभर से मिले। का कहा थी? कहित रहन सुनीता का पापा कि हमारी बहिन आवत है मार्केट मइहाँ अपन साड़ी कपड़ा लत्ता सुनीता खातिन लिए, आओ अपन सामान वामान देवार है, आओ हमहू थोर बहुत खरीद ले सुनीता खातिन, त चली जाइत मार्केट, दोनों बहिनी बहिनी आपन हुएँ अपन खरीदारी कई लेइत। त हमार बहिन से बात होत रही बा फोनी से। अच्छा, साली साहिबा आए रही, त चला हमहू चली ना साथे, अपन जौन जौन खरीदे के होए खरीद लिहे ही लागे, पैसा वैसा लिहे चली। अरे तुम का करे जइहो, मेहरिया मेहरियन के सामान सट्टा है, का करे के तुम जइहो? हियाँ और काम है घरन में, यहाँ सब अपन करवाई लियत जाओ। आए खेती वेती देखी आओ जा, खेते वेते का गए नहीं कई दिन से, जौने दिन से देखवई सुनवई भई। आए बियाहन के माँ तैयारिन परे है। अरे देखी आओ जाए अपन जौन है कि का होई रहा, का नहीं होई रहा खेते मइहाँ। खेते में कौन काम, गोहूँ वोहूँ कटी नहीं गए? अरे तो अबे भूसा उसा तो लाग है, देखी आओ जाए, पल्ली वल्ली ओढ़ाए आओ जाए। अच्छा चलो ठीक है, तोहार बहिनी बहिनिन का जाए का मन बाजार है, मतलब हम बीच में ना आई, आए? जाओ, अच्छा कौनो बात नहीं, साली साहिबा के साथे शॉपिंग करी आओ। तो कतने रुपया चाहिए? अरे अब रुपया का अपन जौन है कि 8-10 हजार रुपया दे दिए, अपन साड़ी कपड़ा लत्ता, बिटिया कहिया अपन कुछ ले लियाबे, अपन अंगूठी अंगूठी, आए? और जौन जौन सामान समझ में आई ले लियाबे। तो इमा हमका दिए का, चाबी तोहरे हाथे अलमारी के, जाके निकाल लियो। ठीक है सुनीता के पापा, फिर जा तुमहू खेते घूमी आओ जाए, हमहू जाई मार्केट चली जाई। यही भी तैयारी राजी खुशी से करो बियाहे का अपनी बिटिया के, तब अच्छा लागे। हाँ, हाँ, काहे नहीं। चली गए है झगड़ाऊ, यही भी राजी खुशी तैयारी करब, जाई त अपने आशिक के साथे घूमई। इतनी देर से आए के खड़े हैं ना, आए, का जानी हमार डार्लिंग कहाँ रही गई। अरे आए गई डार्लिंग, इतनी देर से यह खाली सीट तुहार इंतजार कर रही है कि कब इतनी प्यारी प्यारी लड़की हमरे बाइक में बैठे। अरे हम लड़की थोड़े आहिन, तीन लड़का के मम्मी है ना। हमरे लिए तुम एकदम नई नवेली लड़की हो। चलो आज कहाँ घूमे के मन है तुमका? घुमाए लाई बढ़िया शहर। अरे यही मार्केट घुमाए दियो, ठीक है, खाए पी के थोड़ा घूम घाम के निकल लियावा जाई, नहीं तो हमार मनसवा ना अबे पूछी का का शॉपिंग करे, पैसा लेके आन 10 हजार, थोड़ा थोड़ा सामान लिए खाए। ओ अच्छा अच्छा, यह बात है, चलो बैठो फटाफट, हमका पकड़ लियो। तुमहिन के तो पकड़े हन डार्लिंग, अब तुमका पकड़ लीना है तो छोड़ब थोड़े अब। छोड़े खातिर हमहू तुमका नहीं पकड़ेन, ठीक है? चले रहा बढ़िया लॉन्ग ड्राइव पा। हमार डार्लिंग थोड़ा गाना वाना सुनावत चलो। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना, ओ, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना, ओ, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। सही में तोहरे साथे बहुत सुकून मिल रहा आज। हमार मनसवा त कहियो बाइक से घुमाइस नहीं ना आज तक का। काहे, तोहार मनसवा बाइक नहीं लिहे हैं? कहाँ, टुटही साइकिले नहीं जुरत वही के लगे, बाइक का लई? बतावा भला, हमरे लगे इतनी खूबसूरत बीबी पहिले से होते 15 साल से, तब तक हवाई जहाज लइके वही का उड़ाइत। हम का कहित रहन डार्लिंग? अरे तो गाड़ी तो बढ़ाए रहम कि बस गाने गई हो, बस हिये डार्लिंग डार्लिंग करी हो, आए मार्केट पहुँचे कहीं। तुम्हारी बिटिया का बियाह हमरे साथे होई जाई, लेकिन चक्कर हमार तोहार हमेशा रही, ठीक है? औ का, बियाह खाली करवाए रहेन अपनी खातिन, कम से कम तुम्हारी आवाजाही रही यही बहाने हमरे घरे, हैं, हमार दामाद बन के रहिहो, लेकिन केहू जनबो न करी हमरे तुम्हरे रिश्ता का, हमरे साथे रहो आराम से। जब चाहब जब तुमका बुलाए ले आवा करबे, बिटिया हमार ससुरे में रही। सुनीतिया के बाप तो फिर जनते लुधियाना में रहत है, थोड़े दिन बाद चले जाई बियाह करवाए के, फिर तुम आ जावा करो। वाह डार्लिंग वाह, का प्लान बनाए हो। तब स्मार्ट हन, स्मार्ट। चलो जल्दी जल्दी, अबे हमका सामान खरीदे के, हमार मनसवा संजय के एक एक सामान अबे देखी का का लाए। बड़ा सख्त है तुहार मनसवा, कहे नहीं, लेकिन हम यार यही बीत के नहीं ना है। अरे तो वो मनसवा आए बना है, ऐ तुम थोड़े अबे शादीशुदा हो। मंझली, ओ मंझली। का या बड़की अम्मा, बैठा माए? बैठ जा बड़की अम्मा खटिया पर। बैठब ना बहिनी, मंझली नहीं देखानी कई दिन से। सुना तोहर देखवाही होइगा, बियाह तय होइगा, अब का डायरेक्ट बियाहन में नेवता दिया है बहिनी? बड़की भौजी। हाँ देवर बबुआ। अरे देवर बबुआ, सुना है कि सुनीतिया के बियाह तय कर लिया है, जौन है डेट वेट निश्चित होई गई, लेकिन कम से कम हमहू पंचन का हाल खबर दई देतू। आए घर परिवार आहिन, लड़ाई दंगा अपनी जगह पर, लेकिन शादी बियाह हुआ तो मनई एक दूसरे का यहाँ बतौता ही है। आए देखवही नहीं बोलायो। हाँ भौजी, बस ये बतावन वाले रहे ना। बस करो, बस करो देवर बबुआ, अब कहे कौनो जरूरत नहीं ना। ठीक है, अब बियाहन में हमका कारड मिली। अरे नहीं भौजी, ऐसी बात नहीं ना। हाँ देवर बबुआ, जानित है तोहार मेहरिया का आदत, जानित है, तुम तो कहे होइयो बोलावे का, लेकिन वह तो हमसे पक्की दुश्मनी निभावत है भाई। थोड़ बहुत कहूँ लड़कन का लड़ाई होई जाए तो वह तो पक्की दुश्मनी निभावे लागत है। हमका तो वैसे देखे जरत है। अब भौजी तुम तो जनतुआ ही है। ए भौजी, अब मेहरियन का बोलावे वाली रही, चौर और पछरुआवे, गेहूं ऐसा ऐसा बनवावे का। आज गई है थोड़ा सामान सट्टा लावे, आ वही के बहिनी आई रही साथे, अपन दोनों बहिन बहिन मिली अपन कुछ थोड़ा बहुत खरीदी है सामान सट्टा। लेकिन मम्मी बहुत देर होई गई, आई नहीं, संझा होई गई। हाँ, होई तो गई बहुत देर। मम्मी बहुत देर होई गई है मार्केट करे में। अच्छा, त हियाँ हमरे बारे में पंचायत होई रही? का बतावत हो अपने भौजाई से, हमार बुराई करम जुटे होई हो। ए बच्ची मंझिला, तुहार बुराई काहे करम जुटी है देवर बबुआ? हम तो चली आवा रहे, पता चली कि देखवाही होइगा सुनीतिया के, तो हम कहा ला पूछ लई हाल खबर कहाँ से होई रही है। अब का बियाहन का रोज बताई है, तनी दुश्मनी न निभावे के चाहिए मंझली, आखिर तोर जेठानी आहिन हम। तब का भवा हमार जेठानी आही तो आपन घर के जिम्मेदारी, अपने बिटिया का जिम्मेदारी हम खुदे लई सकित है। अतनी अकिल है हमरे, कौनो देवरानी जेठानी का बतावे कौनो जरूरत ही नहीं ना। सीधा बियाहे में नेवता मिली तो उन खाए ली हवाए। चलो देवर बबुआ चलित है भाई, अब बियाहे में कारड पहुँचाए तो नेवता खाए उबे। अरे भौजी सुनता हूँ। नहीं भैया, सुने का कौनो कुछ बाकी रही नहीं गा बा। मम्मी पता नहीं काहे बड़की अम्मा का देखे जरत है। सुनीतिया के मम्मी, ए सुनीतिया के मम्मी, अरे सामान सट्टा तो दिखाई दिया है, का लेके आई? का सामान सट्टा दिखाई दे या, देख लिहा बियाहे हम यहाँ सगुन का सामान लायन है सब खरीद के, हैं? का वही निकाल के फैलाई? कौन का वो आवा जावा करत दुआरे। काहे चिटका करत हरदम? बाजारे से हम थकी गए ना। सुनीतिया रे, चाह बनाए के हमका भीतरे कमरा में पहुँचाए दीस। ठीक है मम्मी। यह ना सुधरी कब्बो। पापा बैठो, हम तुम्हारे लिए चाय बनाए लेत फिर। नहीं बिटिया, हमरी खातिन रहे दे, वही का पिया। काहे पापा, हमरे हाथे के चाय बनाई नहीं नीक लागत? जा अच्छा बनाए ले, जा। जा बिटिया, जा अच्छा बनाए ले, इतने प्यार से प्रेम से पूछा तो जा। ए पापा, मम्मी का गुस्सा ना करा करो, जानत उनका स्वभाव। बड़की अम्मा का देख के जौन है कि खुश नहीं न रहती हुई शुरू से, आ जौन है कि वो आए गए न घरे, उनका देख के मम्मी जौन है कि बहुत गुस्सा होई गई, उनका पूरा मूड खराब होई गवा है। पापा, मम्मी का गुस्सा ना हुआ करो। हमार बिटिया कितना समझदार है। ए बिटिया, जब से देखवही तय भए हैं, दामाद बाबू फोन वोन आवा कि नहीं, बात बात नहीं करे? नहीं पापा, उनका फोने नहीं आवा तो का बात करी? फोन नहीं आवा? फोन वोन दई गए हैं तुमका गिफ्ट, तो फोन तो करे के चाहिए ना। पता नहीं पापा, फोन तो नहीं आवा, मम्मी के लगे का होते तो मम्मी हमसे बात करौती ना। अच्छा अच्छा, चलो ठीक है, कौनो बात नहीं ना। अब बियाह तुम्हार होइन वाला है, आए ज्यादा दिन बची नहीं, नहीं मई में है। ठीक है, ठीक है पापा, हम चाय बनाई थे। शर्माए जात हमार बिटिया। अपने बिटिया कहिया, चाहे कर्जा पानी और करे के पड़े, लेकिन धूमधाम से बियाह करब। कम से कम ससुरे में कौनो शिकायत ना मिले कि जौन है कि ई हम कमी कर दीन, वो हम कमी कर दीन। हमारी अकेली बिटिया है, बाकी तो दुठई लड़िका है बाद में, यहाँ कौनो दिक्कत नहीं ना। लड़िकन का तो हुआवई करी। अरे यार, का बताई सुनील डार्लिंग, तोहरे बियाहे का काम हमका बहुत परी रहा। कौनो बात नहीं डार्लिंग, थोड़े दिन के बात है, तैयारी कर दियो, फिर तो बाद में यहाँ मजे मजा। हाँ, वह तो है, लेकिन बहुत परेशानी होइ जात है। अब काली कहिया सारी औरतन का बोलाई के, सारी मेहरियन का बोलाई के, जौन है कि चौर पछरवावे का है, गोहूँ धोआवे का है, बड़ा तैयारी करे के पर रहा, मन नहीं करत हमार। का कहियो डार्लिंग, थोड़ा बहुत तो करे के परबई करी, टेंशन ना लियो, तुम काम वाम करवाए लियो, बियाहे के बाद तुमका एकदम समझो खूब घुमाउब, समझो सब भुलाए जइहो। फिर समझो डार्लिंग, तुम्हरे पति देव चले जइहें लुधियाना, फिर हमरे न पास रहो तुम। ससुरे में तुम्हार बिटिया परी रही, तुम्हरे लगे हम रहब। अच्छा चलो ठीक है। मम्मी, लियो चाय। कऊ आई का? मम्मी, सुनील का फोन आई का? नाही बिटिया, दामाद बाबू क फोन नहीं आवत, खाली गिफ्ट मोबाइल में दई दीन बस। अब जहाँ जहाँ तुम अपन बोलो बतियाओ, अब तो अपन जौन है कि दई दीन कि मोबाइल में यहाँ अपन गाना वाना सुने खातिर। अब बिटिया, 15 रोज तो तोहरे बियाहे के रह गई, का बोलियो बतलाइहो, सीधा ससुरे में बोले बतलाए। ठीक है मम्मी। चली गई, चली गई, हमार बिटिया आई रहा है। अच्छा, अच्छा, सुनीता आ गई रहे। अच्छा, बात करे कहती हैं। का करिहो यार उनसे बात करके? हाँ, उनसे का करबे बात करके, तुम्हारी बिटिया से। पसंद तो हम तुमका करे हन, बियाह कर लियाबे, अपन खाना वाना बनाए के द्यावा करी हमरे पापा का, हमका सेवा करा करी, बस इतने बहुत रिश्ता रही। चलो अच्छा, चाय पिए जाई थे थोड़ा, जौन है कि थकी गए मार्केट से आए ना, तुम्हारे साथे इतना घूमे ना, थोड़ा चाय पी ले अदरक के तो थकावट दूर हुए। चलो अच्छा, bye, see you darling. Bye darling. हमार मामिला एकदम फिटम फिट है। बड़की जिज्जी हुनका नेरियावे न दियाबे, तौने कुछ जाने ना। चली सुबेर होइगा, बासन वासन मांज डारी तई। ई कैसे हमरे दुआरे आज आए गई? बड़की जिज्जी, कही तरह ना चौर पछुरवावे कहे, ता ती अपन टेम निखार के चली आऊ तू। हाँ, हाँ बहिनी, अउबे है, ये बियाहे शादी के घर हुआ है, वह तो हम बताए दई, तो फिर आ जाए अब, और सबका बोलावे कहे, चटकिलिया छोटकी हुनका बोलाए लई। ठीक है मंझिला, जाओ। कल तो कहबी तो बतलाती रही, आज काम परा है तो बोलावे आई। माँ देखे ऐसे बड़ा करती हमका। का जानी कतना यही के खोपड़ी में यहाँ जुआ चीलर घुसे रहा थी। कल चली तो नौवा के लगे तुमका और लइके पूरे बार जौन है तुमका छिलाई दई, टकले होई जाओ। अब गर्मी परत है। रोज देखा जुआ, रोज निखारा, जतने निखारा वतने बिलबिलावे करत ही के जैसे। का जानी कही के चढ़ा लावत है। हम ना टकले होब, हम बार ना कटाउब। बैठ रहा नहीं, कनपटी तुहार लाल कर दिया बा, बहुत नक्शेबाजी चढ़ी है। बार न कटाई है, घोटाई है, मलिच्छ कहूँ का। इतना जुआ चीलर पालिया रही है। छोटकी रे, का भा मंझिला आज हमरे दुआरे कही बीती? अरे बच्ची, तोहरे दुआरे नहीं आई सकी थे, हमार देवरानी आई हूँ, आए। आखिर मनई देवरान जेठान के काम परत त आवे परता ही है। कौन काम परिगा? देख वही कैली है अपने बिटिया के, आए, न बोलाए तब नहीं हम तोहर देवरान देखान रहे। अब पछरवावे भवा होई चौर गेहूं। अरे तुम तो एकदम हमसे आगे आगे सोच ले तू, जान जा तू, जैसे एकदम पंडित होई गई तुम तो एकदम, मतलब का बताई, एकदम तुम भविष्य देख ले तू कि मनई काहे खातिन आवा है। चौरे पछरवावे खातिन बोलावे आन है छोटकी। टेम निखार के अपन चली आई दोपहरी में यहाँ सब मेहरियन को बोलाए आन, जल्दी अपन पछोरी जइहें, यही मई में बियाह हवे। हम तो सोची बहन सीधा कारड जौने दिन छपी जइहें वही दिन अइहे हमरे घरे। अरे नाही, ऐसा ना कहू, छोटकी देवरानी आई हूँ, जेठानी देवरानी से तो मतलब रखा ही इनका परत। अच्छा चल चली तो काम बहुत है। ठीक है, आई जाबे टेम निखार के। जाए के परबे करी, हम ना जाबे तो हमरे के आई। जा अच्छा उठ, उठ जा, नहाए लिए जाए। ठीक है अम्मा। हमका पंचन के बैठाए दिन, का जानी कहाँ का चली गई मंझिला। ए बड़की जिज्जी होरी, अपना गावत बजावत जाओ हो, ऐसने सूखे सूखे हमरी बिटिया का चौर पछोरवाए जइहैं। हमका पंचन का बैठाए दिए, तुम कहाँ बार बार दौरी दौरी फिरतू है। लिया, हमहू बैठी गए ना। उ का है ना, फोन आएगा रहा है। कही का फोन आएगा रहा बहिनी? अरे अब जनतुआ बियाहे का घर, हमरे दमादे का फोन आवा रहा है, कौनो डिस्कस करे के रही। दमादे का फोन आवा त बिटिया बतलाई कि सास बतलाई? अरे अब सास से कौनो काम हुआ तो सासो बतलाई सकत है। का हो बड़की जिज्जी कि सूखे सूखे हमरे बिटिया का चौर पछोरवाई जइहैं। बन्ना बैठी हूँ करके सिंगार, हमारी गलिया जाना, हमारी गलिया जाना, हमारी गलिया जाना। बन्ना बैठी हूँ करके सिंगार, हमारी गलिया जाना। माथे पे मेरे टीका सोहे, होठों पे मेरे लाली सोहे। बन्ना लगाए लिया सिंदूरा लाल, हमारी गलिया जाना। हो मैं तो कब से हूँ रेडी तैयार, हमारी गलिया जाना, हमारी गलिया जाना, हमारी गलिया जाना। मैं तो कब से हूँ रेडी तैयार, हमारी गलिया जाना। आ जाना, जैसे लागत तुम्हरै बियाह है, बिटिया का बियाह नहीं ना। अरे छोटकी, का है, ऊ का है ना कि गौनई आए तो थोड़ा महतारी अहिन, खुशी है। हाँ, वो तो हइये, महतारिन का खुशी रहत है। पंचे चउर पछवारा, हम अबे बात करके आई, फोन आवत है हमरे दमादे का। बिटिया से बात कराई दई। बड़की जिज्जी, दमादे का फोन सासे के पास का करे का आवत है? सुनीतिया के पास फोन नहीं न का? का जानी बच्ची, हम इनके घर के मामले में नहीं परित है। जब से हम अलग हैं, तुम अलग हो, काहे इनके घर के मामले में परा जाए? चटकीला, तुमका तो खबर होई, पूरे गांव गौतरी की तो तुम खबर लिहे रहत हो। नाही बहिनी, ई मामले में हमरी कौनो खबर नहीं। देवरान जेठान तुम आहियो भाई उनकी सगई। चलो अच्छा, चउर पछोर लीन जाए बहिनी, अब बियाहे घर उनके सत्तरी काम मंझिला के। हेलो, हेलो, अरे बार बार फोन ना करो, चउर पछरवाई तो बियाहे के तैयारी होत है। का करी डार्लिंग, हमसे रहा नहीं जात, जस बियाह नंगचियात है। सुनीता के मम्मी। लागत तोहार पति देव आइ गए। चलो अच्छा ठीक है, रखो आए बहिनी, काम बहुत है। ठीक है दीदी, बियाहे में यहाँ पहिले ना आई जाए फिर। लागत है इनकी बहिनी आही बतलाती। ले कुछ पैसा है जौन है कि इनका अपन जौन है संभाल के रखो, बियाहे में काम आई है, 2 लाख रुपया है और। ठीक, अच्छा दीदी, बियाहे की तैयारी जनतु है, अब दुआरे मेहरिया चउर और पछोरी रही है, रखी थे। रखो डार्लिंग, सी you, by. अच्छा, अच्छा, 2 लाख रुपया है, 3 लाख अलमारी में रखे हैं। हाँ, तो कुल टोटल 5 लाख होइ गए, अपन बियाहे में यहाँ होइ जाई सुनीतिया, कम ना परी। जा संभाल के रखी दियो, तुम्हरी बहिनी का जौन है फोन आए रहा। हाँ दीदी, फोन करे रही, हम कहेन बियाहे में यहाँ अपन आए जाए, कहती नहीं पैसा कौड़ी का दिक्कत हुए तो बताई दियो। हम कहा नहीं दीदी, व्यवस्था सब होइ गई। अब हम तगड़ा प्लान बनाउब, 5 लाख रुपया होइ गए, सोना चांदी होइ गए इकट्ठा। ऐसे हरामखोर से हमेशा हमेशा के लिए छुटकारा पाउब, कऊ जनयो न पाई। चला सुनीता के मम्मी बढ़िया जिम्मेदारी निभाए रही। जा पैसा संभाल के रख लियो, जा पैसा कौड़ी के मामला। हाँ, हाँ, तुम टेंशन न लियो भाई, संभाल के रखब सब चीज, टेंशन काहे ले आत हो? आज 15 साल से संभाल रहे हैं तो आज ना संभाल पाउब? ताना मारिन दिया था। चलो ठीक है, अब कतने रोज बचिन है, बस यही महीना बचा है, फिर वही के बाद ही बिटिया के बियाह है। भैया ठीक से लगाए फूल आए, कौनो चीज में कमी ना रह जाए के चाहिए। हाँ, हाँ मालिक, टेंशन ना लियो, सब बढ़िया से होई जाई। अबे डेकोरेट होई रहा, तुम बाद में देखे आए। जाओ और तैयारी करवाओ जा तुम। चलो फाइनली हमार जौन है कि सब सज गवा है, टेंट वेंट लाग गवा है। देखी सुनीतिया के मम्मी से पूछी और का का करवावे का है। जयमाल वयमाल के तैयारी अब करवाए देई। का भवा रे सुनीतिया, काहे रोए रही? हैं? जयमाल खातिर तैयारी होई रही सब। आ जौन है कि साड़ी वाड़ी तो सब पहिर लिए। आ लहंगा वहंगा? का बताई बड़की अम्मा, सबेरन से मम्मी गायब है। ई काया कहा त कहूँ होई, कौनो काम धंधा में फंसी होई। हम बतावा नहीं ना पापा से, लेकिन अब तो बतावे के परी ना। बड़की जिज्जी, कई तरह हमहू तैयार होई जाई, साड़ी वाड़ी पहिरी आई जाए, तो जयमाल वयमाल होई न वाला है, संझा होई गई। अरे बहिनी, हम मंझली गायब होई गई। बड़की जिज्जी ऐसे कैसे गायब होई गई, कहाँ का चली गई? आज इनके बिटिया का बियाह आए। का जानी बड़की अम्मा, पता नहीं कहाँ का गई। ई हम का सुनी रहेन सब? ए मंझिला, वो का है ना कि तुम्हारी उई गायब होई गई। हाँ पापा, ई बात सही है, मम्मी सुबेरन से नहीं न घर पा। लेकिन ऐसे कैसे, कहाँ का चली गई? पता नहीं पापा कहाँ का चली गई। अरे भैया देवर बबुआ, सब कहूँ का फोन लगाओ, अब बारात आवे वाली है, जयमाल हुए वाला है, अब कहाँ का चली गई आखिर? ए बड़कई जिज्जी, बुरा न मानत, एक बात कही। बोलो का है छोटकी? हमका त शक इनके दमादे पा। काहे से कि सुनीतिया से कब्बो बात नहीं करौती रही, जब जब फोन आवत रहा अपने लिए बात करती रही, यह बात हमका पता लागी। ए सुनीता बच्ची, ई बताओ, जौन है कि दमाद बाबू से बात एको बार करे जब से तोहार बियाह लाग? नहीं बड़की अम्मा, उनका कब्बो फोन ही नहीं आवा, खाली गिफ्ट में यहाँ फोन लइके दई दिहिन, लेकिन फोन कब्बो नहीं आवा। एकदम 100% शक है। ए देवर बबुआ, हमारी बात मानो ना, तो दमादे के लगे फोन लगाओ अपने। ई का कहतू भौजी? बारात आवे वाली, दमाद तो दुल्हा बन के तैयार होई, बारात आवे वाली होई। अरे मझिलऊ, ज्यादा सोचो ना, हमका पूरा यकीन है कि चुपे रह छोटकी। बाबा, का बात है ना कि मझिलऊ, दमादे के लगे फोन लगा तो थोड़ा, का पता बातचीत उनसे भय हुए, कौनो सौदा सुलूक तो नहीं कमी जस्ती पारी तो व्यवस्था करती हुई, कहूँ मार्केट वार्केट में गई हुई। लेकिन बड़की अम्मा रात का मार्केट का करे के जइहैं? अरे सुनीतिया, राती को आजकल मार्केट खुली रहती, का पता कौनो दमाद बाबू का दहेज के मांग जांच रही हुए, आई तो का पता व्यवस्था करे चली गई हुए, कहूँ पूरे गांव में यहाँ का पता बड़ी बड़ी दुकानें निखर गए हुए हैं। पूछा तो एक बार फोन लगा था, दमदे बाबू से बात वात तो नहीं भई कि जौन है कि दहेज वहेज के मांग वांग तो नहीं कई दीन? अच्छा, जो तू मंचे कहतू तो पूछे लाई थे। नंबर याद ही है तो हम मिलाई थे। हाँ, लिखो, 5301702222। हले, मंझिला घंटीवा तो जात है। हेलो सुनील, हम तुम्हार ससुर बोल रहे हैं होए वाले। ओ ससुर जी, याद आ गई आखिर मेरी। सुनो, हमारी होने वाली सास हमारे पास है, ठीक है? टेंशन करने की तुम्हें कोई जरूरत नहीं है। 15 साल तुम्हारे साथ रह ली हैं, अब हमारे साथ रहेंगी। बाप रे बाप, जौन कहत रही छोटकी वहै भवा। ई का कर बैठे तुम मंची आए? बदनामी कराम लाग हो। हम अपने दोस्तन का भेज रहे हैं, चुपचाप जहाँ हुआ उनका भेज दियो। बारात आवे वाली दुआरे पे यहाँ, हैं? और ई बदनामी करवाम जुटियो है, यहै करे के रहा तुमका? अरे ससुर जी, काहे टेंशन ले रहे हो? बारात तुम्हरे दरवाजे उबे न करी। अपने पापा से हम खुद मना कर दीना, पापा तो बैठ ही गए। का करे का ई दुआरे बारात तुम्हरे आए? और तुम्हार पत्नी जी हमरे पास हैं, ठीक है? अब हमार सासू नहीं न हुई, पत्नी जी आई, शुरू से हम उनका पसंद करे हैं। बात कराओ ताई। बात तो वी करिहैं ना ससुर जी, और तुमहू आराम से अब अपनी लाइफ जियो। खूब उनका परेशान करत रहे, तबहिन छोड़ छाड़ के हमरे घर, हमरे मतलब पास आ गई हैं। हम लोग तुम्हरे देश दुनिया से बहुत दूर निकल चुके हैं। अरे भैया, ई तो बड़ा गजबै का होइगा मंझिलाऊ। पुलिस कंप्लेन करब, बरातौ नाई बताओ। हम पुलिस कंप्लेन करबे, जहाँ होई हो ना, कोने कोने पर से उठवाई लेब। देखे बहिनी, आजकल यह हुए लाग, हैं? सास भागी दमादे के साथ। ए बहिनी, पार्ट 1 आए, अब पार्ट 2 देखना ना भूलें, ठीक है? अब पार्ट 2 आई है क्या काल ही, ठीक है? बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है। तो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल को सब्सक्राइब कर लिए हैं, यही के पार्ट 2 देखे के लिए। कमेंट बॉक्स में अपन अपन राय दियब ना भूलें। देखी त कि सास मिलत है दमादे के साथे कहाँ पर आखिर। पुलिस कंप्लेन तो करिन जाई। बहुत गजब के बेइज्जती होई गए पूरे गांव भरे में रिश्तेदारी में बहिनी। तो बहिनी होरी दिया जा इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में पार्ट 2 में। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।